श्री कृष्णा, राधे राधे। और एक लड़की जब शादी कइके आवत हिन ना, त उनकरे पूरी तरह से वो अनजान रहत हिन। अइसन लगत है कि एकदम अनजान जगह, जैसे लड़कियाँ पैदा होत हिन, उन्हें पाले के पड़त है, वैसे जौन महतारी बाप छोड़ के आवत हिन ना, दूसरे महतारी बाप के लगे एडजस्ट करे में उनका का हाल होत है, उ तो नहीं जानत हिन। लेकिन अगर आदमी सही मिल जात है ना, त सब विरोध करत है। अगर आदमी सपोर्ट करत है, तो पूरा परिवार विरोध करत है कि आदमी एनकर अइसन बा। अगर आदमी सपोर्ट ना करी ना, तो परिवार कुछ दिन सपोर्ट करे, लेकिन बाद में परिवारो छोड़ दे। त उ औरत ना कहीं का नाई होती, ना घर का होए, ना घाट का होए। उनका ना नैहरे में मान सम्मान रहे, ना ससुरे में मान सम्मान रहे, जब जेकर आदमी ना करी त। 2-4 दिन, सब 10 दिन करे, सब सोचे कि चला वो नाई पूछत हन, त हमही पूछ ले, बस इतना ही। लेकिन अब जब आदमी सम्मान करत है ना, तो पूरा जीवन उनका सम्मान बना रहत है। सबके कुछ दिना खुजली होत है कि इनकर आदमी ज़्यादा इन्हें मानत जानत है, ज़्यादा इनकरे चक्कर में पड़ा बा। सास, ननद, जेठान जितना सब रहत हिन ना, उन्हें बहुत अजीब लगत है। लेकिन कुछ दिना बाद फिर उनका आदत पड़ जात है, तो देखे लगत हिन। और उनका मान सम्मान वहाँ लड़की का हर जगह बना रहत है, जब उनकर आदमी सपोर्ट करत हैं। तो भैया, आदमी के सपोर्ट करे चाहे, मेन पूरी जीवन लड़की आपन समर्पित कर देथिन उनके नाम पे। उन्हें बिना अपन महतारी, बाप, भाई, भौजाई सबके छोड़ के आवत हिन एक आदमी के लिए।